जाड़ा में, हे रजऊ जाड़ा में, दिल्ली बम्बई न जायो, रजाई क जगही प काम आयो। जैसे बरत है रानी भकर भकर लकड़ी, वैसे बरब गोरी हम तोहरे संघरी। हे अखिया के सामने ऐसे रहो पेट भरी, लेबा रजाई क जगही प काम आयो। हे सैया जाड़ा में दिल्ली बम्बई न जायो, रजाई क जगही प हमरे काम आयो। जाड़ा भर कहूँ नाई डोलब, तू घबराओ ना। अरे हमार पिंकी के पापा, तोहरे अस मरद सबका का मिला, बड़ी भागदार रहन। जान परत है कि वह जनम हम सोने गौर पूजत रहन। अच्छा तो ई बताओ कि सिवाने महिया कड़ा बारे है, यहाँ तक तो केहू जल्दी अइहैं नाई। अब अइबो करिहैं तो दूरवै से देख लेबै। तो हम्मै पिंकी के पापा एक ठो बात बताओ। बड़ी जुगाड़ी हिउ तू, इतने दूरे आज कौड़ा बारू तब्बो हम जान गएन कोनो बात तू कहबू। अरे तो दूरवा हम आरा बारे है कि जैसे जीजी भई, दखिनहा भई, या और केहू घर का भई, तो जे हड़बड़ी तका दूरवा से देख लेबै। अब वैसे दादा दिवाली वाली लगे बारे रहो तो ढुकारी लाग जानी चिबिद को सुने लेनी पूरी बतिया। तो काउ कहबे हिउ कहो? यह कहित है कि कितनी हम भागदार रहन कि ठंडिया पिच्छा आए। तो यहमा भागदार काउ हिउ तू? यह भागदार है कि ठंडिया पिच्छा आए तो जानो तू अबहीं एक महीना और रह लेबो। और तोके जो तो पिछड़ी का ना आवत तब तक तहार पिलान बन जात जाए का बहरे। हाँ, ई बात तो है। देखो हर सलिया जड़वा नाई देखत रहो, गर्मिया नाई देखत रहो, भाग लेत रहो। अरे तो यसो जाड़ में रोके हिउ तो रुकी गन। अब की अगर कमाए जायो पिंकिया के पापा, तो हर साल हर से ये ठंडिया के पिलान रखा करो। हाँ, ठंडी में आवा करो कि जाने ऐसे पीछे ठंडिया बढ़ जाल करे तो ढेर रोज रह के पाए जाबो। हाँ, हाँ, हम ठंडिया में आवा करब, ठीक है, तू चिंता ना करो। लौतिउ आलू थोरे का घरा से और भुजतिउ खाइत। लिहे आई तो कौन कही खेते खरियाने में बैठी है, घर के बगलिए तो है। हाँ, जाओ ले आओ, आधा किलो से कम ना लायो। अरे दादा रे, आगिया छेड़ के जांग मना नाई कहा तो अच्छा चली जाए, तो मर्द के बात है तो जाबे करब। बहुत मोहाइली हमार ललकी हमें, यही मारा तो जात नाई है, रुक गए एक महीना और। ए जीजी, आओ चली तिला तुला बांध लिया जाए। देखत हूँ सबके बांध गए। यह मेवा वाला लड्डू या पहले बनाई जीजी, कूची का पाँचों मेवा का बड़ा नीक लागत है। अब बउरानी है तो दखिनहिया। अरे अभी तनी तिवहरवा नजदीके आवे दिए, 10 रोज 15 रोज पहले के बांधती होइहैं। देखती हो, मने उहे वाली हाल करे ही दखिनहिया हमरे, कि सझइये से खांसी आवे मुँह बाए रहो। लाई जा, जा तू अपने ढाक के धई आ, बउराव ना, आवे दो समय, यही लगे बांध के धई दो, खाए के लड़के वरवाई दे। अरे त्योहार उहार मूड़े पर रहत है तब ही कुल नीक लागत है कि तुरंत बांधो, 15 रोज एक महीना पहले बांध के धई दियो। ले जा धई आओ। ठीक है जीजी। या जीजी, अरे घरा के पीछावा हो दूर सिवनवा मा ललका जीजी कौड़ा बारे दोनों परानी आज तापत है। आओ चली। ई दादा कैसे दखिनहिया लगाए रहली कुल वरकत है। मनिया त बउरानी है दखिनहिया। का पता दिल के कोनो बात बतुआत हुआ दोनों परानी। सिवाने महिया बारे हैं दूर है। हाँ, तो छोटकी काकी बतुआहू क टाइम नाई दिहे, नहीं बड़की माई, कि बतुआ लें दोनों परानी। ऐसे तो हमरे दोनों परानी बैठी रहन, अभी नहीं है दाव देख के कि यहाँ केहू नाई है। काहे दे रे बड़की माई, आधा बउरही ही है, जौन कहन तौन न काहे दे। ई कुल देख के ताड़ के नाई बैठन है कि केहू नाई है। अरे जब 40 परिवार है तो कौनो न कौनो ओर से केहू न केहू तो आइन परी। हे जीजी, कोयली बाऊ, ललका जीजी मूड़ा धइ के हमहुक सुनावत ही तुहुक। आओ चली दादा, हंसे डोल पर आ जाए। एनहू कुछ बतुआबे ही अलगट्टे अपने मर्दे सेती। तो जाए एनहू अपने मर्दे सेती बतुआइ ले, केहू रोके है? का रे बड़की माई। का हम बतुआइ लेब अपने मर्दे सेती? कौनो तोहरे घर जुआन जहान है का? अब नाई सुनिए हमरे लोग का मर्द, हमरे लोग का बात। जब समौ रहा तब सुनत रहे, कहो जीजी। अबहिनी जीजी से जज बनाई देल करैलू तोहरे लोग हम्मे। तहार सुनी कि उनके सुनी? हे काव कहता है, हे काव कहता है, हे काव कहता। बड़की माई पेटे में लरिकवा भात मांगता। यह लियो, सुनियो बड़की माई। सुनन रे बाऊ, सुनन, हम अखियों से देखी था। ऐसन कहत ही जान परत पेटवे में से हम्मे बिया कह के निकरी। अरे हाँ जीजी, जब पेटवे में से भात मांगता, तो पेटवे में से पढ़ियो का निकरता। जाओ रे दखिनहिया, तहूँ वैसा है जैसा कोयली। बड़की माई, अपने घर मा खानदानी है, तोहरे लोग के पुस्त मा दखिनहा काकी रही, और हमरे लोग के पुस्ती मा जानो हमरे कोयली आए। अब हमरे लोग के लड़िकन के पुस्ती मा केहू और आ जइहें, ऐसे एक ठो हर पुस्तिये में लागत है ऐसे रहिहें। सही कहे रे बाबू नरदावा, सही कहे। अब एक टोक सुनो हमार बात आप लोग, हमरे लोग का वीडियो फेसबुक पर भी परत बा कार्टून का, ओपहे वीडियो जल्दी डाउनलोड होइ जात है, और ओकरे अपेक्षा भैया यूट्यूब मा जल्दी डाउनलोड नाहीं होत, बड़ा टाइम लागत है, इससे सब फेसबुक के ओर भागत है। और हमरे सब फेसबुक पर आइ गए, लगन से मेहनत से वही काम करब। अरे हाँ, साल भर मा ग्रो कई जाई चैनल पूरा एक सलिया लागी। अब जे जे फेसबुक बनाए हुए हो आप लोग, चलो फॉलो करो, और जे नाई बनाए हो बनाए लियो, 10 मिनट लागत है बनावत। काहे से कि फेसबुक पर वीडियो ज्यों डारो त्यों अपलोड होइ जात है, और यूट्यूब मा भैया घुचुर पुचुर पूरा दिना लाग जाल करत है, और वह मिनटों में पहुँचत है। बहुत से हमार भैया बहिनी लोग धीरे धीरे पहुँच के फॉलो करत हैं, धीरे धीरे पहुँचो आपो लोग, मजेदार वीडियो तब परे लागी लगातार वह पर। यही से देखो यहाँ ढिलवाही दीत है, अब वहीं सब है, आओ, अकेल मना नाई लागत है आप लोग के बिना। या बड़की माई, हमहू क लिए चले अपने फेसबुक पर। औ बड़की माई, हमहू क। अरे तो चलो, सब चलो, तोहरो लोग चलो, हमरो लोग चलियो, हमारी यूट्यूब फैमिली चलो वहीं। या बड़की माई, तो लाला का वहीं खेलायो। अरे दादा, होए दे तोहरे लाला, खेलाइब काहे नहीं। तो जाई जीजी धरी, आज नाई बान्ही जाई? आ नाही हो, तनिक त्योहार नजदीके आवे दियो, तब बान्हब बून्हब, केहू क दांज नाई है, बान्हत ही जे तका बान्हई दियो। बौरापन थोरो कई के वीडियो डारे क, अपने व्यूअर्स का इतना उल्लुओ नाई बनावक चाही कि 20 रोज पहिले में वीडियो टांग के धई दियो। अरे तनिक आवे दे त्योहारवा नजदीके, तब अच्छा लागत है। चलो जीजी, तब ठीक हो, धई आई था, जाई थे जीजी। अरे रुक रुक दखिनहिया, हमहू चली थरिया। एन्हन दोनों परानियन का बतुआए दे। देख कोयली सुनौते रही कि हमरो दुई परानी दो देख के बैठी रहन, कुछ बतुआई तो बतुआए दादा। चलो दखिनहिया, जनते है कोयली खाला भैया कही कि ये बात सुने मारा रुचि नहीं। वह तो कही था जीजी, देखियो ना है कस बात बात मा सुनाई दे से। हाँ, यही नाते तो कही था। मसा यस घेर लिया था तोहार परिवार। अरे रहे दे कोयली, परिवारन के बारे मा ना कुछ कहा करू, नाहीं तो पेटे में से लड़िका सुनी तो सारा सिल चुंगलिया पैदा होई। कहत कि जौन मेर महतारी बाप बतुआलन लड़िके पेटे में से सुनि के वैसे सारे पैदा हुआलन। अरे चला, हमार लड़िका उंगलिया चुंगलिया नाई पैदा होई। सूरज होई, हमार चंदा होई, ई हमार आँखों के तारा होई, जियत हाई हम एकरे लिए, हमार ई दिल के सहारा होई, सूरज होई, हमार चंदा होई। आई जा थाली छुट्टी मिलत खिलाई। हरदम लड़िका पकड़े बैठी रहब, ना काम करब ना काज। जेकरे मना होई ते करिया। सोचत ही सब की हाली से खाली होई जा, आ काम करे लागा। एक तिरिन नाई करब। और रौनहा बनाए देब, हरदम लड़िका रोई, कह देबो, "हे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, लाला हमार रोवत है, लड़िका रोवाक दादा काम नाई कर पाइबा।" अरे अच्छा, पहिले होए दो तब भागल बनाओ, काव कहबू, काव करबू, काव नाई। हाँ, तो वह जाने रहो। जाने हई।